झिनकुक बप्पा, अरे झिनकुक बप्पा। सोई के उठिहैं बहिनी, दतुन कुल्ला करिहैं, एकरे बाद तुरंते गटई तक खा लिहैं। एकरे बाद पेट सुहरात पता न कौनी वार निकल जइहैं, ये मनई बताए न पइहैं कहाँ जात है। रोज के इनके यह नियम बा, जे कौनो जरूरत पड़ जाए तो चल के इनका गली गली हेरे। झिनकुक बप्पा, अरे झिनकुक बप्पा। का बड़की जिज्जी, केका गोहरावती अहा? दखिनहा बहिनी, हमरे झिनकुक बप्पा कहूँ देखिहू? बड़की जिज्जी, जेठऊ तो हमार छान छावत है। दखिनहा बहिनी, हमरे झिनकुक बप्पा तोर छान छावत है? और का बड़की जिज्जी, जेठऊ तो हम कलिया संजोग फोन कइके बताए दे रहेन है कि हमरे सुबेरे छान छावे क बा, बिटोरे पर रखे की ताईं, तनी सौकेरे चला आया। जेठऊ तोसे ना बताइन का बड़की जिज्जी, बिना बताइन घर चला आए? अब दखिनहा बहिनी, वो हमसे कहाँ कुछ बताइन, यह तो उनके आदत खराब बा, वो हमसे कुछ बतौते थोड़ो, जहाँ जात बिना बताइन निकल लिया थे। अब बाद में हमें कौनो जरूरत पड़ जात है तो चली हम उनका गली गली हेरी। अब बहुत ज्यादा जरूरत होए बड़की जिज्जी, तो कहा बलाई उनका, सनिया बदियन चाय उठे। दखिनहा बहिनी, हमें उनसे कौनो जरूरत ही ना है ना, उनका रहे दिया बलावे का, हमें तुमसे जरूरत ब्याय। बड़की जिज्जी, तुमका हमसे जरूरत ब्याय? और का दखिनहा बहिनी? लेकिन काहे का बड़की जिज्जी, कौनो प्लान वलान सेट के यहाँ का? हमें तोहार चाल चलन ठीक ना लागत बाय। दखिनहा बहिनी, तू तो पॉइंट पकड़ लिहू, हम बहुत बड़ा प्लान सेट के है। कौन प्लान सेट के है बड़की जिज्जी? दखिनहा बहिनी, आज खीरा चोरावे चले के बाय। बजारी में से ती खीरा 50 रुपया किलो बिकात बाय। आ खबड़ुआ के मा मार खीरा, मार खीरा पियपच भा बाय। पूरा गौवा तूर तूर लावत बाय। आज सोए के उठेन तैसे तैसे देखेन, वरौनी पतोहिया दुइ बोरिया खीरा तूर के लाग मोहरो अपने पटकी। सही में बड़की जिज्जी? और का दखिनहा बहिनी, और सबसे बड़ी बात कि हुआँ तो रखैया देखैया नाई ना, जे पावत बा उहे तूर तूर लावत बाय। खभाड़ू पूरे गांव भरे में अकेले खीरा बोए हैं, लेकिन खीरा के मजा अबकी पूरा गांव लियत बाय। अयस बात बा बड़की जिज्जी, तो तुरंत चला। आ गांव भर खभाड़ू खेते खीरा तूर तूर खाए खाए मजा लियत हैं, तो का अपने सब पीछे रहवा जाए? अपने सब केहू से कौनो मामले में कमजोर थोड़ो हई। केहू से कौनो मामले में कमजोर ना ही अपने सब दखिनहा बहिनी। तू एक दाएं केवल हमरे सथवा खेतवा चला बस। अगर सब जने खबाड़ू खेते में 10-10, 20-20 किलो खीरा तूरे होइहैं, तो अपने सब कुंटल भर खीरा तूरा जाए, मारा जे रिकॉर्ड बने लीन जाए। ठीक है बड़की जिज्जी, तुरंत चला। गांव के बहिरे पन्नी न पन्नी निकर चला दखिनहा बहिनी, अपने सबका केउ देखे ना पावे। अगर कौनो भतार काटी अपने सबका देख ले तो पिछुआए ले, फिर अपने सबके भंडा फूट जाए। अब यतनी बड़ी टहल अरुआरे है बड़की जिज्जी, तो ओके भंडा नाय फूटे दिए बाय, ओका पूरा करे के बाय, हो जाए चाहे जवन। और का दखिनहा बहिनी, अगर भंडा फूट जाए तो अपने सबके कुल काम भिरभिंड हो जाए, फिर खीरा तूरे के कहा, खीरा खेते तक पहुँचे न मिले। अच्छा ज्यादा बतिया न बड़की जिज्जी, चोरौन वाली चाल में गोड़ दबाए के निकर चला, शोरगुल ना करा, दिवाली कान हुआ था। अरे हो देखा, हमरे दखिनहा बहिनी तो ये सब मामले में हमसे ज्यादा समझदारी है। दखिनहा बहिनी, तू वही वार से हेरत पूर्वे के जा, हम इधर से हेरत पच्छुक जात हई। अब बीच में झउआ धरे रहा, जौन कुछ पाओ तुरंते झउआ में धरा, अब्बे मिनटों में तूर के लेके निकल चले का है। ठीक है बड़की जिज्जी। यही वार तो एक्को खीरे नाय फरा बाय। दखिनहा बहिनी, एक्को पायू? अमही कहाँ पाएन बड़की जिज्जी, हेरतिन तो होई, एक्को देखाते नाय ना। अच्छा हेरे रहा, हेरे रहा दखिनहा बहिनी, अब बढ़िया से यारा नजर गड़ाए के खुदियार खुदियार, और जौन पाई सब तूर लियो, बतिया सतिया ना बरायु, बतिवा ना बिकाए तो खाए तो कामे उबे करे। ठीक है बड़की जिज्जी। यहू वार एक्को खीरा नाय मिला, जानो गलत खेते में आई गेन का। दखिनहा बहिनी, पायू एक्को? कहाँ पाएन बड़की जिज्जी, बार बार पूछत या पायू एक्को, पायू एक्को। तू पावे के बात करती है, जब से हेरत ही एक्को बतिया ना देखानी, पता ना कानी कौने खेते में चली आया हा, कातरी खेतों में बोरा बोरा खीरा फरा बाय। दखिनहा बहिनी, हमें जान पड़त बा हम गलत खेते में चली आए ही। तनी झउआ लेके अगवा घुसका तो। ठीक है, अगवै चला, चला वहू देख ली थी जैसे एका देखेन। एमान तो मार खीरा, मार खीरा फरा रहा, तुरत तुरत हमार जिउ कचाइ गा। होइ सके तो ओमन एसे ज्यादा फरा हुए, तुरत तो हमें मशीन बुलावे पड़े। दखिनहा बहिनी की ये हमरे सबसे बड़ी दिक्कत ही बा, ये बहुत जल्दी नकुना फुला गुथाई जात ही। अरे हो देखा, ये खेतवा में तो मार खीरे खीरा लदा बाय। हाँ? दखिनहा बहिनी। का बड़की जिज्जी? तो मशीनिया बलावत या खीरवा तूरे की ताईं? अब बोली न कटती बड़की जिज्जी तो बहुत नीक रहा। आ काहे का दखिनहा बहिनी, तोहार ओसरी रही तो तू तो नकुना सिकोड़े उल्ट के बहाए दिहू। अब हमार ओसरी बा त हम बोलियो न काटी? अब ओसरी असरी बाद में देखियो बड़की जिज्जी, पहिले खीरा तूरा। ये खेते में खीरा बहुत फरा बाय। देखियो बहिनी, 2 मिनट में ठंडा होइ गई, नकुना सिकोड़े बड़ी गुत्थान रहिन ही। अरे मोरी माई रे, हम तो बड़का खीरवा पाई गएन। लावा बहिनी, हमहू जल्दी जल्दी तूरी, नहीं दखिनहा के टोकरी भरी जाए, हमार खलिए रह जाए, फिर दखिनहा हिस्सो लोग आनाकानी करे। जे कदम आगे बढ़त तै खीरा मिलत बाय, तूरे मजा आइ जात बाय। आहा हा, हमहू के खीरा मिल गा। अरे बपई रे, पेटवा बहुत जोर ऐंठत बाय, कहाँ बैठी, कहाँ बैठी, कुछ सूझत नाई ना। गैसिया निकरी तो थोड़ी आराम मिला, नाहीं तो जिउ का परि गा रहा। लावा तनी अब सुक्तिया के बैठ जाई। का हो बड़की जिज्जी तू? हाँ ललका बहिनी, हाँ। अरे का हाँ, तू ही हमरे खीरवा खेतवा मा टोकरी लेके का करे आया हा? कैसे तोहार खेत ललका बहिनी, ई तो खीरवा खेतवा खबाड़ू का है। कवन खबाड़ू? खबाड़ू सबाड़ू खेत हमरे खेते के पहिले बाय। बड़की जिज्जी हमरे खेते में बैठ के रुआब न देखावा। हाँ? जानो मिस्टेक होइगा का? का मिस्टेक होइगा बड़की जिज्जी? अरे हो देखा, ई तो झउआ लेके दखिनहबो आया है। एकर मतलब कि तोरे दोनों जनी घरही से प्लान बनाइ के निकरी हा। अब पलारा लैले हमरे खेते में खीरा तूरे आया हा। रह जा, हम फोन करके अब्बे प्रधानमंत्री बुलावत हई।